अरे माई हो, बहुत तेज पिरात है, एस मारी सरवा। ला दखनाही, ला हमरे हल्दी तेल गरम करके लगा हमरे तो। अरे का भा मुरारी भइवा, ई चोटिया कस लाग गया है तोहरे जान थुआ तो। आ गया सरऊ तू मजे लिए? अरे मजा का मुरारी भइवा, उहे पूछत रहे चोटिया कस लाग, हाल चाल लेहे आवा रहे जान थुआ की। तुहका पता कैसे होत हमरे खियाँ का होत है? हमरे खियाँ कुछ खट से होत हमका ना पता चले, तुहका पहिले पता चल जाए था दूर। वह जनम में कुकुर रहे का तू, सूँघी आवत रहते हमेशा। आए भइवा, पड़ोसी होए के नाते हाल चाल ले चलाए थे जान थुआ की। आए, तू ही एक पड़ोसी लायकदार है हमरे, बाकी जितना सब पड़ोसी हैं, सब चूतिया हैं, बेवकूफ हैं। अच्छा छोड़ा ई सब बात, बतावा, चोटिया कस लाग के चोटाए गया तू? दखनहा भौजी मारी ही का जान थुआ तो? नाही बे, ई तो काल कालिकन से लौटा रहे, साइकिल लेके मुधियर होत रहने, रस्ते में ठीक कुकुर ही आ गए, वही साइकिल को एक बचावे के चक्कर में गिर गए, चोटाए गए की। आए भइवा, गिर गया है तो गोड़वो हथवा में लागे के चाही कि वही मुँह में लागे के चाही जान थुआ तो? अब एका सरवा के हम कैसे बताई कि हम मारा गए ही? सही सही बतावा भइवा जान थुआ तो। चली, तुका बता दी, चला तू गली गली गावा। माइक माछ कहत ही मुरारी, केहू से न बताउब हम, बतावा। काल सरवा हमार फोन करिस, संझा कहीं, कही जीजा हमरे खियाँ नाच है प्रतापगढ़ वाली, आवा देख जा। कहिस जीजा दू ठी रंडी आवत यहाँ। इतना सुनते मान, इतना सुनते मान तो हम साइकिल उठाए और तुरंते हम चल दे। ससुरारी पहुँचे, संझा की नाच स्टार्ट भय और हम पहले से सबसे अगहिन जगह रुकाए के वहीं अगहिन बैठा रहे। का भा जान थुआ भइवा तो? तो का, तो खेला स्टार्ट भा। अब वही में के जौन पतरकी नचनिया रहे, वो हमका लगे करे इशारा। अरे मुरारी भइवा, तू तो बड़ा मजा ले होबा जान थुआ तो। ससुर पूरी बतिया सुनबे ना, मजा ले होबे। अच्छा अच्छा, बतावा। उ जय दाईं इशारा करे, तय दाईं ओका हम 50 के नोट निकाल के पकड़ाए देई। जय दाईं इशारा करे, तय दाईं 50 के नोट निकाल के पकड़ाए देई। अब अगहिन का हम खसकत चला जात रही। तो भवा फिर? ऐसे करते करते, करते करते हमार सारा पैसा खतम होइ गवा। और जब पैसा खतम होइ गवा, तब वो इशारा करत रहे उ। जब उ इशारा करत रही, तो हम सोची हमका सही में बोलावती है का। वही लगते, वही लगते ता ता में हम स्टेज पे चढ़ गए ओकरे लगे तुरंते। जब ओकरे लगे पहुँचे, वो तो भाग ही ससुरी। तब कहीं मैनेजरवा आइस हमका मारी दो तीन हूल, कही तू तक यही दुनली में बंदूकिया से दाग देब तो हेराय जाबा ससुर। इतना सुनते मान, इतना सुनते मान तो हम डेराय गए, तुरंत साइकिल उठाए, अपने सरवा को नहीं बताए, और रतही रतही हम भाग गए घरे। तब से सोचत ही बैठे बैठे, हमका सरवा मार दे होत तो आज का होत। अरे उ नकली बंदूक रहत जान थुआ तो भइवा, ओसे मनई नाही मरते। हाँ सरऊ, धाँ धाँ मारत रहे, कहत है नकली बंदूक ही है। मार दे होत हमका तो वहीं छिटका पड़ा होइत हम। अरे बाबू, बनवारी काका मर गए। चला जा सरऊ, सुबेरे सुबेरे मजाक करत रहे, तोका लतियउबो करब हम। सही सही कहत है बाबू, अबे तुरंते मरते हैं। वाह, रोना पिटना मचा बा। फुरिन कहत है बेटवा जान थुआ तो। हाँ, सही सही कहत है, देखा सब रोवत हैं कि। चला, पूड़ी के इंतजाम होइ गा है अब। अरे यस जिन कहा जान थुआ तो भइवा, गाँव गिराँव के बूढ़ बुजुर्ग पूर्वज हैं। चला चली जाए उनके दुआरे मुहारे जान थुआ की। जिन रोआ काकी, जिन रोआ, का करबू अब? अब जौन किस्मत कमाई है, वो तो होबे करे। जितना दिन के बरे है, उतने दिन रहे, ओसे ज्यादा ना रहे काकी, रोआ जिन। बहुत नीक मनई रहे, राह चलतू बोलावत रहे, हमेशा हँसी मजाक ठिठोली करत रहे। हाँ बहिनी, हमेशा देखत रहू हँसी मजाक ठिठोली। अबे काल आए, बढ़िया बैठे उठे, चाय वाय पी के आए, हमेशा हँसी मजाक करत रहे। और यही आटे काल बोले बतियाने, अब आज के जाने का होइगा, इतनी जल्दी चलत फिरत रहे। देखत यहाँ पतरका बुढ़ऊ का खटिया पे कितना दिन से हगत हाँ, मूतत हाँ, सब मनावत हाँ, उनका नहीं पूछत हाँ भगवान। आ चलते फिरते आदमी कैसे पूछ लेते भगवानो, अजीब है। हाँ बहिनी, देखत तो हा भगवानो के लीला, इतना दिन से खटिया करतूरत हाँ, हगत मूतत हाँ खटिया पे, जेका तो सब मनावत हाँ जल्दी जाए घर दुआर साफ हुए, उनका नहीं पूछत रहा केहू। आ चलते फिरते आदमी कैसन भगवान के अंधेर देखे जा। अरे आ मोरे काका, अरे भरी जवानी में, मतलब बुढ़ापी बेरिया, काकी का हमरे छोड़ देहा तू काहे काका? अरे आ मोरे काका, आए। अरे मुरारी भइवा, चुप रहा जान थुआ की। अब जौन होइगा तौन होइगा, अब लौट के काका नाई है, रोवा जिन जान थुआ, नहीं तबीयत खराब हो जाए जान थुआ, तो फिर जान थुआ, फिर परेशान हो जाए फिर जान थुआ तो। अरे हमका आज रोक जिन नौजे, हमका रोए ले दे इच्छा भर के आज कहत ही। ई दुखी क आँसू न आई, खुशी क आँसू आई। ई तो हम रोवत ही, जौन हमका मारे है, सरवा पिरात है, यही बहाने रोए लेत ही, केहू जानू न पाए। और सब जनिहैं काका मर गए, मुररिया बड़ा दुखी है, यही बरे मार रोवत है। ससुर, हमसे कहाँ कि अबे तो हम मुरारी 17 साल के तबे हम ही, अबे तो हम चाही दूसर बियाह कइ ली। अब जा होई परलोक में दूसर बियाह करे सरऊ। मुरारी, नाटक शुरू। अरे आ मोरे काका, अरे ऊपर से चाहे जैसन होई, निचवा से बहुत दुखी ही काका। अरे राम, अरे काका के संती हमका उठा ले होते हैं महाराज। बस करा मुरारी, बस करा, अब का करबे, अब काका लौट के नहीं है, रोवा जिन ज्यादा कहत ही। नौजा छोड़ दे हमका, कहत ही छोड़ दे हमका, हमहू काका के साथे जाब, हम काका के अकेले न जाए देब। अरे यमराज महाराज, उनके संती हमार परनवा ले लिया, उनके लौटा दिया। अरे राम हो, अरे मोरे काकी, अरे मोरे काका। अरे चित्रगुप्त, देखो हमें पृथ्वी लोक से कौन बुला रहा है। अरे चित्रगुप्त, क्या कर रहे हैं आप? कहाँ है आपका ध्यान? महाराज, कुछ नहीं, कुछ नहीं कर रहे थे। वो मल्लिका ऑनलाइन थी फेसबुक पे, तो उसी से चैटिंग कर रहे थे महाराज। अरे कौन ऑनलाइन थी? मल्लिका शेरावत? लाओ थोड़ा हम भी मल्लिका शेरावत से चैटिंग कर लें। अरे नहीं महाराज, वो मल्लिका शेरावत नहीं, अपनी यहाँ की मल्लिका, उर्वशी, रंभा, ये सब। ओ, आई सी, हम समझे मल्लिका शेरावत हैं। अपने लैपटॉप में सर्च करिए, देखिए हमें पृथ्वी लोक पर कौन याद कर रहा है इस समय। जी महाराज, जी महाराज। गुप्ता जी, ये क्या कर रहे हैं? सॉरी, सॉरी महाराज, लैपटॉप हैंग कर गया था। प्रभु, जिसके हमने आज सुबह ही प्राण हरे थे, उसी का शुभचिंतक रो रहा है। ये रिप्लेसमेंट की बात कर रहा है प्रभु। अवश्य, अवश्य चित्रगुप्त, अवश्य। अरे महाराज, ये तो नियम के विरुद्ध हो जाएगा। कोई नियम के विरुद्ध नहीं होगा चित्रगुप्त, कोई नियम के विरुद्ध नहीं होगा। जब अमेजोन, फ्लिपकार्ट ये लोग रिप्लेसमेंट की सुविधा दे सकते हैं, तो हम क्यों नहीं दे सकते? हम भी आज से ही रिप्लेसमेंट की सुविधा चालू करेंगे चित्रगुप्त, जैसी आपकी मर्जी प्रभु। अरे प्रभु, गए रिप्लेसमेंट करने इतनी जल्दी ही? की है तू? हियाँ दुख पर है, तू आके हियाँ खींच बोरत है। अरे मूर्ख मानव, हमको पहचाने नहीं? यम हैं हम। Your requested has been accepted. चुप सारे, फिर हंसा। अबकी हंसबे तू का हम लतियबो करब, बता देत ही। अरे पापी मूर्ख मानव, मैं यमराज हूँ और तुमको लेने आया हूँ। Your request successfully done. अब तुम चलो हमारे वतन। महाराज, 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 अरे, अरे, हम मजाक करत है, हम मजाक करत है महाराज, माइक माछ हम मजाक करत है, हमका जिन ले जाए महाराज, हमका जिन ले जाए महाराज। आज से यमलोक में रिप्लेसमेंट की सुविधा चालू कर दी गई है और तुम पहले कस्टमर हो। चलो। अरे, महाराज, महाराज, हमका छोड़ दे महाराज, हमका जिन ले जा, हमरे मोट मोट मेहरारू नाती पोता उनका सबका ले जा, हमका का करना कमजोर मनई के ले जाके, हमका छोड़ दे, अरे देख नहीं बचा, अरे नौजा बचा हमका। कोई नहीं सुनेगा तुमको हमारे सिवा। चलो। अरे काका जिंदा होइ गए, जान थुआ तो। अरे भगवान की लीला अपरंपार, काका जिंदा होइ गए, काका जिंदा होइ गए। हाँ बहिनी, चमत्कार देखा, भगवान के काका जिंदा होइ गए, गजब। कहो काका, कैसे चमत्कार भई, जान थुआ तो? अरे नेउजू बेटवा, हमार संती मुरारी चला गए। अरे मुरारी बाबा कहाँ चला गए, जान थुआ तो?